के बहुत बड़ी दुर्गति रहत है। जब ले छोट रहे महतारी बाप से मार खाई, अब बड़ा होइ जाए तो मेहररुए से मार खाई। अरे, काहे हमार पोल खोलत है बे? सबके मेहरिया ऐसे नाहीं होतिन, कुछ सहियो होतिन, ऐसे मत बोला कर। तब काहे कहा था, हम जब बियाहवा करे बरे कही थी, तो कहा था कि ऐसे निक है, सुखी है। देख बे कलुआ, तै उल्टो बरत है, सीधो बरत है। का उल्टा का सीधा, हर सफल आदमी के पीछे एक औरत के हाथ होत है। ए भैया, ई नाहीं जानते हो, सब औरत खाली सफल आदमी के पीछे भागत हिन, असफल आदमी के पीछे कौनो नहीं भागतिन। जानत हिन कि अगर असफल आदमी के पीछे जाब तो हमहू असफल ही रह पाई। उ सब छोड़, ई बताओ, कल हियाँ पेपर दे गए रहे, कैसे रहन पेपर? पेपर वैसे रहन बड़के पप्पा छोट के, 6 बाई 10 इंच के रहा होई लगभग। अरे कैसन पेपर भवा, केतना लिखे, कुल प्रश्न सही से दिहे कि नाही, ई हम पूछत ही, बाकी और कुछ नाही। ए बड़के पापा, तोहूँ फोकट में हमरे ऊपर शक करत है। एक्को क्वेश्चन नहीं छूटा, सब रेल लिहा, धैक धमक दिहा, डी कॉपी तक लिहा। उ तो समझ में आवत बा, तू खाली बतिये से रेल दिहे होबे। नाव भाई नाव, सारा बार अगवई गिरे। मार्च, अप्रैल और मई, जून में तो देखाई नहीं परी। ऐसे मनइयन कहा थिन कि अनिहारे खावा अजोरे में देखाई परी, सेम टू सेम वैसे ही देखाई परी तोहार। इतना लिखे होबे ना बेटवा, उतना सब पता चली। आवे दे रिजल्टवा तब सारा तोहार रेल दिहा, धमक दिहा, लिखे होबे डी कॉपी सी कॉपी। यह से याद आवे बड़के पप्पा कि आज हमरे स्कूलवा में पीटीएम मीटिंग रहन। ई कौन पीटीएम मीटिंग है बे? अरे पीटीएम मीटिंग से मतलब है पेरेंट टीचर मीटिंग। आजकाल के जमाने में नया नया ढकोसला होई गवा अब स्कूलन के। पीटीएम का मतलब है पेरेंट टीचर मीटिंग। वह दिन सब लड़िकन के गार्जियन, माई बाबू लोग जात हिन स्कूले में। हमरे जमाना में सब कुछ रहबे नाहीं भय। गुरुजी खुद ही घरे आवत रहन, चाह पकौड़ी धर के धमकत रहन नमकीन नमकीन, आ घरेन के मनई से बल भर कुटवावत रहन। फिर जात रहन, कहत रहन कि समय से आ जाना याद करके, जो होमवर्क दिया हूँ। नहीं बड़के पप्पा, अब पीटीएम मीटिंग चले लाग बाटे। मम्मी हमरे गइन ही तो का बोलेन पता है? तोहार बुराइये करे हुइहैं और का। ए कलुआ के हर जगह बुराइये नाहीं होते बड़के पप्पा, सुन तो ला पूरी बतिया। टीचर पूछिन मम्मी से कि आपके लड़के को पढ़ना नहीं आता है? हमार मम्मी पूछिन टीचर से कि लिखे के तो अउते ही होई बहुत तगड़ा। टीचर इतने में कहत यहाँ कि ई गदहा है गदहा, तो मम्मियो हमरे कहेन, तो यही बरे तो तोहरे स्कूलवा में हम डाले है, तोहरे सबे तो कहत रहो कि हम गदहो के पढ़ाई के इंसान बनाई देई थी, यही बरे तो भेजे है तोहरे लोग के स्कूलवा में। नाहीं तो इतना महान स्कूल में के पढ़ाई पाई? आजकल सरकारी स्कूल में इतना बढ़िया व्यवस्था है, जूता मिले, चप्पल मिले, पहिरे वाला है बड़के पप्पा, खाए बरे नाहीं, गलत मत समझा करा। बैग मिले, टाई मिले, बस्ता मिले, किताब कॉपी मिले, दूध मिले, खाना मिले, ओकरे साथे साथे शिक्षा भी मिले। अब और का चाही तोहका, सरकार इतनी व्यवस्था देत बाटे। इतने में मैडम जी कहत हिन मम्मी से, "नहीं, नहीं, आपका लड़का बहुत ही होशियार है, बस थोड़ा सा ध्यान देने की आवश्यकता है बस।" इतने पे मम्मी हमार टीचर से का कहिन, हम ध्यान तो देई थी, लेकिन जौन शिकायत कहिन बड़के पापा सुन न पउबे। सुनाओ भैया, सुनइन बरे तो खड़ा ही वजन लाद के। हमरे मम्मी टीचर से का कहा थी, 5 के पहाड़ा नहीं पढ़ पावत, पढ़ा था 5 के पहाड़ा, 5 दूनी 10, 5 तिया 15, 5 चौक 45। इतने में हमार सर जी खड़ा हो गए आए हमरे मम्मी के लगे, का कहा थी पता है? कहा थी, "ई तो गनीमत है कि 45 पे आए टिक गए, नहीं पहिले 5 तिया 65 कहत रहन।" वाह रे कल्लू, तोरो एकदम संरचना अजीबे गजीब बा। के पापा तोहूँ कबो कबो धोखा दे देते यार। हम धोखा दे देते बे? अरे गलतियों पे मिट्टी डाल देवा करा। इतने में मम्मियो हमार समझ गई, कहेन चला धीरे धीरे सुधार हो ही रहा है, छोड़ा जाए दे। टीचरों कहा थे कि आपके बच्चे को सुधारना हमारी जिम्मेदारी है। वो कहा थे मम्मी से कि अगर सुधार नहीं पाए हम आपके बेटे को तो स्कूल बदल देना। मम्मी हमार मजाकिया मूड में का कहा थिन, कहा थिन, "स्कूल तो बहुत बदल डाले, पर हमरे कलुआ के अंदर कौनो बदलाव नहीं आए, यही आखिरी स्कूल है।" लड़िका बदले वाला कौनो उपाय हो तो बतावा। हमरे लोग के जमाना में हमार लोग के गुरुजी कहत रहन, जनवरी जनाबे न करी, फरवरी फर से उड़ जाई, मार्च में मिर्ची लागी। बिल्कुल सही कहे बड़के पापा, फरवरी बीत गई, पता ही नहीं चला। बेटवा कल्लू, फरवरी महीना में एक ही बेनिफिट है, एक ही फायदा है कि रिचार्ज पूरा महीना चल जात है। हाँ बड़के पापा सही कहे। सुनो हम का कहत रहे, जनवरी जनाबे न करी, फरवरी फर्र से उड़ जाई, मार्च में मरचा लागी और अप्रैल परले लाई। मई में माई याद आई, जून में खून के आंसू रोबे, काहे कि इतना गर्मी पड़ी। सही है कहे बड़के पापा, कौनो गड़बड़ नहीं बा। कल्लू और बतावा, उधर के हाल चाल का बा? उधर के हाल ऐसा है बड़के पप्पा, कल हियाँ पेपर दे के लौटा रहे, हाँ, और वहीं मोड़वई पे, साउडी मोड़वई पे वहीं मिल गए। झोंक दिहा लंतरानी एकदम 90 की स्पीड में। हम कहेन, ये सुहाना मौसम, ये हल्की हवाएं, ये सुहाना मौसम, ये हल्की हवाएं, तुम पट रही हो या किसी और को पटाएं? भगवान कसम, कहियो जूता फाट जाई हमार। त लोकल काहे खरीदा था? 200-400 रुपया ज्यादा लगी, लखानी बाटा का खरीदा, बढ़िया पैरागॉन के चलबो करत साल 2 साल, काहे कंजूसी करत है? चलत चलत नाय, तोहका पीटत पीटत हरदम तोहका आशिकी सूझा रहत है। अरे हम तोहार पेपर के बात करत ही, तोहरे आशिकी के भूत लगत तोहका जूता लात खाए बिना ना सुधरी। एक आध बार तू बल भर कुटाई जा ना जूता लात से, तो तोहार सारा दिमाग ठिकाने पे आई जाई। तई कलुआ देखाइन में नाई, ओरिजिनल में भीतर से एकदम कमीनापन है तई। देखो बड़के पप्पा, तू कितना निक है हम जाने थी। नानी बना ओकरे आगे जे तोहका जानत ना होए। कलुआ तहूँ मजाक के दिल पे ले लेत है, इंसानियत तोरे अंदर हइये नहीं बाटे, मजाको नहीं समझते। अरे यार बड़के पप्पा, कौनो गीत ऊत सुनावा, बहुत सन्नाटा बा रोडवा पे। अरे कल्लू, तै हमरे मन के बात कह दी एकदम। सुन, एक मिला बेचारा रिक्शा चलावत रहन, ओका एक ही बहुत गरू सवारी मिल गई। गरू सवारी मतलब अमीर मालदार? नाही बे, गरू मतलब वजनदार, मोट डांट, हैवी, भारी। अच्छा अच्छा। रिक्शा वाला बैठा है रिक्शा पे, अब वो लेके चल दे। जब कुछ देर गवा तो रिक्शा वाला गाना का बजावत बा, हो देखा है पहली बार रिक्शा पे हाथी सवार, टिन टिन टिन। हो देखा है पहली बार रिक्शे पे हाथी सवार, टिन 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 टिन। वहू के जोर के झटका धीरे से लाग। ये 9, वो तो 10, तो 19, तो 20। इतने पे रहा नहीं गया, सवारी जौन बैठी रही, वहू गायस, का गायस, सुना। देखा है पहली बार, रिक्शे वाला है बीमार। टिन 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 टिन। हो देखा है पहली बार, रिक्शे वाला है बीमार। टिन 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 टिन। जियो हो बड़के पापा, नहले पे दहला मारे। बस थोड़े दूर गवा आगे, रिक्शा होइ गई पंचर, हवा निकला छू। हमका तो ऐसा काहे लागत बड़के पापा के रिक्शवा खाली तोहई चलावत रहे। दुनिया में जितना चीज खराब है, ओकर कंपेयर काहे तई हमरे से कइ देत है, हाँ? बड़के पप्पा, तोहार कमवा ऐसे रहत है। कौनो काम करा करा, देर करा, दुरुस्त करा, बढ़िया करा। रिक्शा चलावत रहा, उ तो ठीक बा, लेकिन कम से कम टायर ट्यूब तो नवा डाल ले रहन बढ़िया। अरे यार कलुआ, तई समझते काहे नहीं? हम नहीं रहे, उ केहू और रहन। अरे तो नहीं के कहत ही कि नया डाल लेवे के रहन, तोहका नहीं करत ही, तू अपने ऊपर ले जाता। जाए के बतावे आवे के रहन तोहका। तो बड़के पापा, पहले बताए होता, जाए के बताई आई, पहले पूछे के रहन। तोहका बिना पूछे न बताए दे के रहन। तू अहा एक नंबर के आई बहा, तोहसे बाती में केहू न जीत पाई। तू अहा एकदम पुरनिया। कल्लू यार, तोहर बहुत बहुत धन्यवाद, हमार ऊपर ही ढोवाए दिहे। धन्यवाद जिन करा बड़के पापा, कुछ खवावा पियावा, समझे के नाय? ई तसला मूड़े में गड़त रहन बिना गुड़ुरुन के, समझे के नाय? कोनो कपड़ा उपड़ा रख दिया होता, रुमाल उमाल, तनी गमछा बांधे होत, पगड़ी उगड़ी, उससे बाद गुड़त ना। आ गड़त रहन, ओहे में ज्ञान पेले रहे रास्ता भर। सुनो बड़के पापा, बचपन में रिश्तेदार आवत रहन, पैसा दे के जात रहन, तब पैसा के जरूरत रहत रहन नहीं। अब पैसा के जरूरत है तो आशीर्वाद दे के जात है। अब वही मेल बड़के पापा तोहूँ करत है, अपन आशीर्वाद, अपन धन्यवाद अपने जेबे में रखे हो। हमका पैसा दे, हमका पैसा के जरूरत है। पहले हम कहत रहे तई बुढ़वन के फेल करे है, तोरे अंदर पढ़ाई कम कढ़ाई ज्यादा बा। सुन, अच्छा ठीक बा, दे दे पैसा, आज नाय बा, कल ले लिहे। का बड़के पापा, इज्जत गंवा दिहा, 10 रुपया ना तोहरे लगे? अरे कल्लू, ते 10 रुपया के बात करत है, वक्त पे हियाँ अठन्नी नहीं रहत है, 10 रुपया तो बड़ी बात है। कह दियो ना 10 रुपया, बड़के पापा, कह दिया ना 10 रुपया उधार, होइ गया राजा, ले लेहा जहाज। ना सोचता है हर काम नगद करी, हाँ, उधारे रखे रहत है, हर काम साफ सुथरा रखे चाही, क्लियर करे चाही। ऐसा काहे बोलत है, कितना उधार बाकी है हमार? 10-10 रुपया कह के पता नहीं कितना हमार 10-10 रुपया दबाई के रखे है, वहीं जोड़े लागे तो करोड़ों रुपया निकले। तोहसे तो भगवाने बचावे। अच्छा, वहीं तोरे बड़की माई का आवे दे तो देई थी। लेक्चर मत झाड़, ज्ञान मत दे ढेर के। हे बतिया पहले बोल दिए होता, इतना सुने के ना पड़त। जब तक खरा खोटा ना सुनावा, तब तक राजी नहीं होता। सुन बे कलुआ, एक ठे जरूरी काम याद आइगा है, हम हुआं जात ही, जात ही अपने बड़की माई के भेज दे, ई सब ऊपरी घरे में रख दे, तहिया के, समझे कि नहीं? बड़के पापा, जहाँ जाए के होए, जौन जरूरी काम करे के होए करा, लेकिन हमार पैसवा दे के जा। जात है अपने बड़की माई के कह दे कि यहीं जौन बा ना बरामदवा के ऊपरा बारजवा, वहीं पे बा मचिसी के डब्बी में, दे दे यहीं निकाल के। अच्छा ठीक बा। भैया हरे, यह वीडियो खाली आप लोगन के खातिर मनोरंजन के लिए बनावा गवा है, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं है। और हाँ, वीडियो आप लोगन के कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, और चैनल पे नवा आया हो तो चैनल के सब्सक्राइब कर लें। अरे मतलब वही है, का बोलत है, सब्सक्राइब, सब्सक्राइब, हाँ हाँ वही। हाँ, अपने लड़िकन बच्चन के, भाई भतीजन के ध्यान दें। यूपी बोर्ड के परीक्षा आ गया है, हाई स्कूल इंटर के, उनका पढ़ावे में ध्यान दें। वीडियो तो आवत जात रही, पढ़ाई परीक्षा हर साल ना आई। मन लगाए के परीक्षा में पास हो जाओ, यही हमार आशीर्वाद है। हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। वैसे तुमहू लोग भारी हो जाए परीक्षा पे, समझा कि नहीं? परीक्षा तोहरे ऊपर भारी ना हो पावे। चले थी भैया, जय राम जी की।